मोटकन, आज काम धंधा ना सुझत बा तोहरे कुछ? आज बिटिया दामाद घरे आवत बाटे तो तू जौन है एकदम मार खुशी में एकदम गुलगुल्ला फुलौरी भई के जौन है एकदम खाली दुआरे पे निहारे जाती हऊ, टुकुर टुकुर निहारे जाती हऊ। अब देख मोटकनो, अब हमरे बहुत गुस्सा लागत है तोरे ऊपर। गवहिया अइहैं तब है घर अइहैं, दूसरे घर चली ना जइहैं, तुम मार टुकुर टुकुर देखे हऊ। अरे बेटी तोरे पतोह है, काम करत करत खटत खटत मर जाती है, ओकर कौनो चिंता ना रखे, खाली बिटिया दामादे के एकदम भई के मार एकदम भई बाटू अथुआ, दामाद वाली भई हऊ। हमार बहिनी बुढ़िया का खुर चंपा ना दे रही है, का खुर चंपा लइके हम एकदम थई के सुनाए रही, का बताई अब हम। अरे अम्मा, तो का भया ले, आज हमार चंपा कली इतने दिन के बाद घरे आवत बा, हमार मना घरा में ना लागत है, हमार जब दुआरवा पे निकर के आईनी कि अपनी चंपा कली के निहारब कि हमार चंपा कितनी खुश है, कितनी बढ़िया से आइली है, जाती है, का करती है, का ना करती है, इतना दान दहेज दे के बियाह करी है। कि पतोह है मोटकना, ओकर तनको चिंता ना तू करतू। अपने बेटवा का जमीन बेच के बिटिया के नैनो कार खरीद के दिए हो, यही सब केहू कराला मोटकनो? अपने बिटिया खातिर जगो जमीन बेच के केहू दहेज देला? देखा अम्मा, ज्यादा बोले मत, बताइ देत हई। देखा अम्मा, हम अपने बिटिया के चाहे नैनो कार दे, चाहे हेलीकॉप्टर दे, चाहे अपन खेत बाड़ी बेच के, चाहे अपन घर दुआर बेच के, तोहसे का मतलब है? अरे मोटकनो, हमरे मतिया मारल हली, जवन की 5 बीघा तोरे नाम कइ देहनी है, तब आज बड़की खेत वाली होइ गई है। मोटकनो, अब हमरे जन नाय 10 बीघा खेतवा बचल है ना, अब तोहरे नाय हम लिख ना सकित, चाहे जवन होइ जाई। वो अपने पोता के नाय, अपने नतोही के नाय लिख दे जमीन, नहीं तो अपने बिटिया के बेच बेच कुल जगह जमीन दे नहीं दी, हमें पता है। 10 बीघा चाहे अपना लेके चहुड़े जा, चाहे गंगा माई जा, चाहे अपने नतोही के दे, चाहे जेके दे, हमसे ना मतलब है, चाहे अपने पोता के दे, चाहे जेके दे। 5 बीघा हम खातिर बहुत बाय, 5 बीघा बेच के पूरा हम अपने चंपा कली के देना आई दे। जौने में से 2 बीघा खाली बेच के नैनो कार खरीद ले, 3 बीघा अबे बचल बाय के हम बेच देब। काय खातिर बेचले होई जगह जमीन, जब अगर उन्हें पैसा दे दिए होता, हमें बिटिया के बियाह में पैसा ना देना मंगनी है, ना दी है तो का करब, जगह जमीन बेच के अपने बिटिया के बियाह कर देनी है। ओन्हन के ना औकाती रहल ये जौन नैनो कार खरीद के देवे भर के, त जौन जबरदस्ती ओन्हन के कहबी कि नैनो कार खरीद के देवे, तोन्हे नैनो कार खरीद के दे पइहैं? कि बिटिया के बियाह करे भर के तोरी औकात ना रहली हवे। देखा बूढ़ा, ज्यादा बोला मत, जौन तोर पीसी नुनसी आवे ले खेतौनी ओतौनी, वही के कहानी पैसा दे दा कुछ, लेकिन देहलू ना, अब ज्यादा बोले मत। इतना कुल छेड़ी बकरी जियौले हो ना, कहलू कि जौन का दो छेड़ी बकरी बेच के पैसा दे दी मोटकी के, अपने बिटिया के बियाह में लगाई ले, आखिर तोहरो कुछ रहली है। देखा बूढ़ा, दुआरे एकदम चौ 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 मत करा, हमार चंपा कली और हमार गवहिया आवत होइहैं। अरे हम तो के होई ला बोले वाला, हम तो बोलत बोलत बुढ़ाई गनी, लेकिन त हमार बात यक्को मनली ना है। देखा बूढ़ा, ज्यादा बोला मत, अगर बिटिया दामाद तोहरे होता ना, तू अपने बिटिया दामाद खातिर नहीं समरतू। बिटिया दामाद ना है तो बिटिया दामाद खाल ना चढ़बू। हमरे ऊपर एकदम सबेरे से एकदम थई के एकदम चिल्लाए हो कर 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 कर। नहीं कहते बूढ़ा चुप रहा, हमार चंपा कली हमार गवहिया आवत होइहैं। तोहरे समझ में कहाँ है, बगैर तोहरे झगड़ा करे तोहर नाश्ता खाना पानी कुछ पचबे ना करत है। अरे हमार चंपा कली आई गई का? नैनो करवा से आई गई, दुआरा खड़ा हो गई नैनो करवा, कितना निक लागत है। आज हमार चंपा कली गवैया आले ना, आज हमार तो मना इतना खुश है, इतना ना गदा गदा हो गया मना, क्यों का बताई। ए बहिनी चंपा कली गवैया, गाड़िया में से उतरबू कि ऐसे खाली बैठली रहबू? बहिनी चंपा कली, बहिनी चंपा कली गवैया, काहे इतना लेट लगा देला आवई में? हम कब नहीं से एकदम दुआरा पे एकदम निहारत निहारत एकदम टुकुर टुकुर ताकत हमार एकदम आँख वाँख एकदम से हमार पिराए लग गल गवैया। अरे अम्मा, ये तोर गवैया लेट लगौने नहीं आवई नहीं है। जैसे तोर अम्मा अगोरत अगोरत आँख पिराए लगल, वैसे हम्मे अगोरत अगोरत इन्हें आँख पिराए लगल है। का बाव गवैया, काहे इतना लेट लगाए देहला है? का एकदम मोटकनवा एकदम लेट लगाए देहला, लेट लगाए देहला लगवले है। अगले मने पानी वानी पूछबी कि ऐसे खाली लेट लगाए देहला, लेट लगाए देहला है। अरे अम्मा, सबेरे से हम गल रहनी नहीं नौवा के दुकानी पे दाढ़ी मोछ कटावे। साला नहीं तो इतनी लंबी लाइन रहली है दाढ़ी मोछ कटावे खातिर, जल्दी नंबरवा नहीं लागत रहल, तब लेट होइ गयल। चला कौनो बात ना गवैया, लेकिन बहुत नीक लागत है हमार गवैया हो तू। हमरे गवैया के नजर ही न लागे केहू के। अच्छा गवैया, नैनो करवा चलौले में कौनो दिक्कत उक्कत ना होले ने? नाही अम्मा, नैनो करवा चलौले में कौन दिक्कत होई? अरे हाँ गवैया, यही के नाते तो दे रही हमरे गवैया का, अपने चंपा कली के कौनो दिक्कत ही ना हो, नैनो कार में बैठ के आवे जाए घूमे टहरे। बोल चंपा कली, तोके नैनो करवा में बैठ के आवा जात का बहुत ठीक लागत होई? हाँ अम्मा, बहुत मजा वाला नैनो कारवा में बैठ के जाता है। अम्मा मोर बहुत अच्छी अम्मा है, जौन की मोके नैनो कार खरीद के दे लिया। हाँ रे चंपा कली, तोरे अम्मा के उतना कौनो अम्मा सही होबे ना करी, अपने बेटवा के जमीन बेच के तोके नैनो कार खरीद के दे लिया। का रे अम्मा, ई बुढ़िया तंचो ना बदलल का? रे मैं आज अम्मा इतने दिन के बाद घरे अपने आई है, लेकिन बुढ़िया तबो मुझसे सही से ना बोलत, एकदम अनसहाय ले बोले ले बुढ़िया मुझसे। जाए दहो हमार चंपा कली, चाहे जैसे बोले, हमने तो से का मतलब, हमने के नैनो कार मिल गयल बा, चाहे बूढ़ा बोले चाहे जिन बोले, तोर अम्मा तो बोलत ही ने। हमरे अम्मा के ना सही है ना, कि सास इतनी अच्छी होबे ना करी जितनी हमार सास अच्छी है। तू जवन है गवैया, कौन बात करत बाटा, इतना बढ़िया मजाक कइ ले लिया। अपने हम चंपा कली खातिर अपन हम जान दे सकिला, नैनो कार का चीज है गवैया। ए अम्मा, भौजी कहीं नजर ना आवत है दुआरवा पे। चंपा कली जनती है तोरे भौजी के, तोर भौजी घर में होइए कौनो काम धंधा करत है। हमें अपने सरहजिया से मिले बहुत दिन होइ गइल, हम अपने सरहजिया से हंसी मजाक करे की मन करत बा। थोड़ी अम्मा बलाए दे तू हमरे सरहजिया के, अब हम तो घरे नहीं तो चली जाब, हमरे पास समय ना है अम्मा। जनती हऊ अम्मा, अपन बहुत बड़ा बिजनेस बा, एकदम दिन भर वही बिजनेस के काम सिलसिला में इधर उधर आना जाना लगल रहला। उ तो हमार चंपा कली कहिए से कहत रहनी ना, मोका अपने अम्मा के घरे जाए के, मोके अपने अम्मा के घरे लियाए चला। मोके अपने अम्मा बड़ी याद आवत है, मोर अम्मा मोके बुलावत है। अरे अम्मा, इतना काम धंधा के सिलसिला में इधर उधर रही ला, तो बढ़िया से खाए पी ना पाई ला अम्मा, नहा धो ना पाई, तो दाढ़ी मोछ ना कटा पाई, बार ना कटा पाई। अरे हाँ हो गवैया, जेकरे इतना बड़ा बिजनेसवा रही, ओके कहाँ इतना समय मिली? तबे तो हम अपने चंपा कली के बिजनेसवा वाले के खोज के करे ही ना, हम अपने गवैया बिजनेसवा वाला खोजे आई। बहुरिया, ए बहुरिया, चंपा कली गवैया आलन, बहुरिया, घर मन से निकाल। क्या माँ जी, आप मुझे बुला रही थी? हाँ रे बहुरिया, हम तोही के बोलावत रहनी। देख चंपा कली गवैया आलन, देख साथ में कितना निक लगत है, सथवा में नैनो कारो भी लेके आल है। तो माँ जी, मैं क्या करूँ, कार लेकर आ जाए अपने आए, मुझसे कोई मतलब नहीं है। अरे मोर भौजी, मोर कवन कसूर है, मोहता तय हगा बोलत है। चंपा कली, तुम्हारा कोई कसूर नहीं है, जो कसूर है मेरी माँ जी का कसूर है, मेरी माँ ने जो किया है अच्छा नहीं किया है। चंपा कली, तुम्हें तो पैसा चाहिए होगा इसीलिए आई होगी। पूरे गांव में तो घूमती फिरती रहती हो, मेरा पति जो है बहुत कमाता है, मेरे पति का बहुत बड़ा बिजनेस है, लेकिन पैसे के लिए मुंह उठाकर चली जाती हो मायके। देख बहुरिया, मोरा चंपा कली के आगे कुछ मत बोलता है। आज मोर चंपा कली गवैया इतने दिन के बाद घरे आलन तो तय अपन नकली रामायण सुनावे। दे बहुरिया, मैं बहुत खुश हूँ, तो मेरी चंपा कली के कुछ मत बोल, मैं तोके कुछ ना बोली हूँ। का ये मोटकना, बहुरिया जौन कहती तो सही कहती, आज गलत लागत बा? बहुरिया जौन बोलत है तो सही बोलती बा, गलत न लगाए। अगली बार माँ जी, आपने जमीन बेचकर नैनो कार खरीद के दिया था चंपा कली को, अब की बार घर ही बेचकर जो मन करे हवाई जहाज खरीद के दे दीजिए, हेलीकॉप्टर खरीद के दे दीजिए। हम लोग रोड पर जाकर कई बार भीख मांग कर खा लेंगे, मगर आपकी चंपा कली को कोई तकलीफ नहीं होना चाहिए। नाई भौजी, मोका पैसा ना चाहिए, मैं पैसा लेवे ना आयल हूँ। का ए हमार सरहजिया, तू कितनी निक लागती हऊ। हमरे बहुत बड़ा बिजनेस होइ गया, हमें पैसा ना चाहिए अबे। हम तो यार बाटी अपने वैसे अपने अम्मा से मिले, अपने सास से और सरहजियो से हमार भेंट करे मन कइले। कहनी चली अपने सरहजिया से, बहुत दिन होइ गया हंसी मजाक करे, तनकी चली अपने सरहजियो से हंसी मजाक कर आई। चंपा कली, बोल दो मुझसे कोई हंसी मजाक ना करेंगे, मुझसे हंसी मजाक मुझे अच्छा नहीं लगता है, मैं हंसी मजाक नहीं करूंगी उनसे। ये अपने सास से हंसी मजाक करे, तुमसे हंसी मजाक करे, मुझसे नहीं करे, बोल दो। अच्छा ठीक है बहुरिया, जो घर में तो नाश्ता वास्ता, खाना ना की इंतजाम कर, आज हमार चंपा कली आई है, आज 36 पकवान बने के चाहिए हमरे घर में। हाँ माँ जी, क्यों नहीं बनेंगे 36 पकवान? आखिर तुम्हारी बेटी जो आई है, 36 पकवान बनेगा ही। अगर कोई मेरे मायके से आ जाता तो तुम्हारे घर में सारा चीज जल जाता, तुम्हारे घर में कुछ रह ही नहीं जाता कि मेरे मायके वालों को कुछ बनाकर मैं खिला दूं। देख बहुरिया, आज मोर चंपा कली, मोर दमाद आने, आज मैं बहुत खुश हूँ, मोर दिमाग गरम मत कर। अरे नैहरे त रोज तिसरिया रोज खचले रहन, हमार तो चंपा कली महीना में दू चार दाई आ जाए तो तोरे के ढेर लग जाई। हमारे बिटिया दमाद तक तो पता न कान गए तो कि इतनी तकलीफ ही होले, तो हमार बहुरिया ही का भई? सब अपने ननद नंदोई के देख के आरती उतारल पर अच्छा ला, लेकिन ता है ये कि एकदम देख के एकदम जर के आगी हो जाली। ठीक है अम्मा, तो मैं अपने घरे चला, तुम्हारे पास समय ना हवा, मोके लेट होत बाय। ठीक है हमार सरहज, रहा दा तू 36 पकवान बनावे के, हमरे बिजनेस में बहुत काम हवे, हमें लेट होता, मैं जाए के पड़ी। अरे हमार बाऊ हो, तू अपने बिजनेसवा में तरक्की करा, बहुत बढ़िया से रहा हमार लाल हो, तू एकदम जूड़े से रहा, एकदम बहुत आगे तोहार बिजनेसवा बढ़े। जब हमार गवैया तू हमार लाल है, एकदम आगे बढ़बा त एकदम खुश रहबा, त हमार देख के मन एकदम गदा गदा रही, एकदम जाने ला का तुम्हें बताई। आखिर बेटी हमार चंपा कली, आखिर तू हमार गवैया, ये तो है हमरे नौखरा के जोना है दमाद बिटिया है, और तो हमरे के हइये ना हवे। हाँ माँ जी, आपके पास तो बेटा वेटा है ही नहीं है, ना बहुरिया है, तेरी बिटिया दमाद है। का रे ललकी, है बड़की जीजी अपनी बिटिया के खेतवा बेच के नैनो करवा दे रहनी है। हाँ हो दखिना, इहे अपने बेटवा के हिस्सा बेच के नैनो करवा खरीद के दे रही अपने बिटिया के। हाँ हो हमार बड़की जीजी, चंपा कली बहिनी कब का आइलिन, हमें के ना बतौलू है। हाँ हो हमार बड़की जीजी, ऐसे जात रहनी है तो देखनी है नैनो करवा खड़ा रहल दुआरवा पे, तो भागल भागल एनिन देखे खातिर। देखती है रे ललकी, चंपा कली के दुल्हवा केतना अमीर हवा, एकदम नैनो कार से आयल बाय। तुहू जवानी हऊ दखिना हो, अगर बड़की जीजी अपने बेटउआ खेतवा बेच के ना देली होतीन तो नैनो कार से ना कार कहा तू साइकिल से आवत, पता चलत केथुआ से आवत है। बड़की जीजी के दुआरा पे साइकिल खड़ी हो जा, तू है बहुत बड़ी बात है, नैनो कार के बतिये दूरी है। ठीक है, मतलब मैं चलत बाटो, मैं ना रुकबो। यहाँ देखत ही भौजी मोके देख देख के जरती है। खाली चंपा कली तोके अपने भौजी के जरबवा लौकत बा, जौन भौजी के जगह जमीन बेचाए के कार खरीद के लेके गई, बहुत निक लागती हो। ठीक है तो चंपा कली चल, देख ये तोके सब देख देख के जरत है, तो अपने घर है रहो बढ़िया से, सुखी तरह हो। यहाँ आवे के तोके काम में ना है। और जब हमारा मिले के मन करी अपने चंपा कली से तो हम तोरे घरे चलिए चंपा कली। ठीक है, मैं भी अपने घर में जा रही हूँ। अरे हमार बड़की जीजी, नैनो करवा केतना निक लगत था, का दई हमहन के बैठवा के घुमवाए दे तो बड़ी निक लगती हूँ। अब अगली दाई रे ललकी देख रही है, अब की जाए दे कुन्ही ने। देखत ये कुछ सब जरत बा हमरे बिटिया के देख देख। ठीक है हमार बड़की जीजी, तनकी अब छुई के देख ले। अरे हमार बड़की जीजी, तुम इतना मुलायम, एपे हथवा रखत एकदम फिसल जात हवे। अरे का भले दखिना, एकदम जैसे टेढ़ बाकुल होई के जैसे तोरे हार्ट पकड़ी लेला है, हार्ट फेल होई गयल है। तू हो जवन है बड़की जीजी, होई, पहली बार अपने गउँवा में नैनो कार आयल बा कि हम अपने बिटिया के नैनो कार खेत बेच के देल बा त हमरे कहीं हाथ आई। तो नन्हो भाग तोरा काटी, ला ला भाग जा हमरे दुआरे पर से, भागा कुलिन जा से भागा। आयल बाटे तो नहो निहारे हम खेत बारी बेची नवनी है। सबेरे से हमार बुढ़िया खुदइ टांडो मचाए रहली है, ऊपर से तोन्ने आई गेला और टांडो करवावे। ठीक है हमार बड़की जीजी, जात है, तबे इतने गुस्सा मत करा, जान लू कि नाय। चल ले दखिनहिया। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून अप्सरा चैनल को सब्सक्राइब करिए और हमें ऐसा मस्त मस्त वीडियो देखते रहिए और हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक करिए और ज्यादा से ज्यादा शेयर करिए। और आप सभी का धन्यवाद।